हम चूतिया रहे हैं तो होशियार खाए बिना ना आए। हाँ। आज का खेल है। हाँ? आज का खेल गुल्ली डंडा। गुल्ली डंडा। और 200 पे हार जीत रही। हाँ। गाड़ के खेलबो कि जो ऊपर ही थे? जे 200 बना ली ते जीत गए। अच्छा। चलो। चलो, अग्गा तू रहबो अग्गा हम। क्या? अग्गा हम ही राख दियो बाबू। गुल्ली हमार हुआ है। गुल्ली तोहार हुआ। और डंडा हमार हुआ है। डंडा। नहीं, पहले खेल ले, खेल ले। खेल ले, खेल ले, खेल ले। हम लोग के परी? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, चले। बैठ, बैठ। गच गए, गच गए। हाँ, गच गए। रुक, फिर से बेईमानी करत हो? बैठ। हैं? बेईमानी ना करो। गच गए। रुक जा, रुक जा, फिर से बाहर दे। देखी? क्या? गचाओ, देखे, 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 गचा। देखे, कहाँ गच गए? तू नहीं खेल पहुँचो, तू खेल। तू नहीं खेल। हम बात 100 डंडा, 100 डंडा। 100 डंडा, जाओ। अब हारे वाला। कितना 100 डंडा हो गया? अब ये कम गचाई दी था। कहाँ गचा, कहाँ गचा, कहाँ गचा? ले ली, 10 डंडा, 10 डंडा। 10, 10, 10, 10 डंडा। गचा, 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 गचा। गचा, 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 हमार डांड, हमार डांड। हे, हमार डांड, हमार डांड। रह जा, रह जा। अरे भैया, रुको, रुको, रुको। ये कौन मेर का यार? रुको, रुको, रुक जा, ना, मार के, मार। चल, भगा देखे। हो, हो, तू गच गई। नहीं, नहीं, हमार डांड, हमार डांड। निकल जा, निकल जा। हमार डांड। न दियो। बेईमानी ना करो, का जाने रहो। देखो। बेईमानी नहीं करे। हाँ, गुल्ली डंडा बेईमानी बिल्कुल नहीं। हाँ। हट जा भैया, नहीं आँख वाँख फूटी, हम नहीं जानी। कैसे फूटी है? हो, बेईमानी का क्या है? जा, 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 100 डंडा, 100। 150 डंडा होई के भाई। देखो भैया, गाँव का 150 डंडा। घर का निकम्मा लड़के यही हैं। अरे फिर वो बात, 150 डंडा होई के। ए, सुनो ये। का हो? का हो? मैंने एकदम घर का सत्यार है। एकदम सत्यार है। सत्यार है हमरे लोग। काम धाम नहीं करता। कुछ ना, हमरे सबका गुल्ली डंडा काम बाय। सुबेरे खाना पीना खाई के, हाँ। गुल्ली डंडा दिन भर खेला जाता है। अच्छा। और ये काम है? तो हम कुछ काम भी करबो? अरे बिल्कुल करा जाई। हमारे एक ठो कंपनी बा, हाँ। तो अगर कमवा कइ लियो। बताओ, बताओ, बताओ। कंपनी। कमवा कइ लियो भाई, कमवा बताई। हाँ, बताओ, बताओ, बताओ। लेकिन भाई, कमवा करे कोई ना कि आधे में छोड़ के भाग अरे नहीं, करब, करब, मिल जाई सही से तो करबे करब, ठीक ठाक रहे के चाही। पैसा जौन बहुत बढ़िया मिली, ये जान लियो। बहुत बढ़िया? बहुत बढ़िया पैसा मिली। पैसा कटी तो? जितने मेहनत करो, वैसे उतने पैसा मिली। हाँ। हाँ। बे यार, वहाँ तो मेहनत करे के पड़ी। गुल्लिया डंडा में कौन खाली टहरे घूमे के बा। टहरे हाँ। बोझा नहीं उठाओ। तब ठीक है, तब ठीक। लाओ, बताओ, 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 बताओ। कमवा बताओ। जो कुकुर के जौन पिल्ला हुआ था, हाँ, हाँ, हाँ। उहे लायक हमें दिए के बा। पिल्ला? तो कितना रुपया देबो? एक पिल्ला 200 रुपया। भाई मत दे सामने, और कुछ बढ़ाई दियो। अरे तो भाई कमवा करबो तो बढ़ाई जाए। अच्छा, कमवा पहले लाई। इनका मतलब जानो नहीं, पहले स्टार्टिंग करो 200 रुपया। हाँ। अच्छा। हाँ। तो शुरू कर दी? हाँ, शुरू कर दो। लाई पकड़ के? हाँ। बहुत पिल्ला मिल गए रे। तो चलो आओ चल। चल, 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 बोरो मोहल्ला ही। छोड़ो यार गुल्ली डंडा, चल, उठाओ, चल, चल, चल। चलो, आओ, जाओ, पकड़, पकड़ लेके आओ। कहाँ मिलबो? पैसो अरे, चलो, तुम्हें दिखाई थे ना चलो, अपन। चलो, अब क्या? अब इससे दिखाई थे, आओ, चलो। अच्छा, बिजनेस ना हो? आओ, बैठो, आओ, बैठो, बैठो। अच्छा, बैठा ले, चलबो? हाँ, चलो, आओ, तब। बैठ, बैठ, बैठ। बैठो, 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 बैठ, सारे इनके मिल गए नौकरी। बैठो। चलो, और सुनो, एक बात और। हाँ, बताओ। क्यों और मिल जाए संगरी, तेहू के लिए आइल। हाँ, लिया ना, लिया ना। हाँ। और तो, हाँ, रुक जा। एकदम जान लो, जोर पे चलाओ हुआ। चलो, चलो, हाँ, हाँ। हाँ। बिजली ले जाबो का? नहीं भाई, बिजली कम। अरे हम का करें, ओके ना मतलब है। हाँ। चलो, आज बिजनेस मिल गया है भैया। हाँ, बहुत हाँ, ये वो ऑफिसिया देख लियो। अच्छा, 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 अच्छा। ला, पकड़, पकड़, धरे एक बार। अरे, हाँ, ये ऑफिस में लाओ। बढ़िया बना है वो। हाँ। इन स्टोर का ही देखा पिल्लन का। अच्छा। इसी ऑफिस में जो है। तो चाहे जितना लाई? चाहे जितना लाओ, जितने लेबू उतने रुपया कमाबू। हाँ। हाँ। 1000, 2000 पिल्ला? हाँ। अच्छा। अरे, लाखों में लेबू तो पैसा तुम्हें देही बा। कुत्ते का बच्चा लाना है। हाँ, अच्छा। हाँ। और क्या? हाँ। हर बच्चा 200। 200 रुपया। चलो ठीक है। चल, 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 चल। जाओ, ले ले आओ। चल तो चल। अरे, 200 तो बन गया। अच्छा। क्यों रे? 200 ही, 200 ही, 400 होंगे। 400 तो भाई। चलो, आते ही। ये तो सस्ता काम बात है। मैं क्यों ना कर पाई? अरे, बड़ा प्यारा बच्चा है। बहुत पकड़ लाई भाई। बहुत पकड़ लाई, बात कार कर। बहुत। हाँ, अब बिजनेस बढ़िया मिला है। सेठ जी। हाँ, आई हुई है। अरे, ये देखो। बहुत बहुत धन्यवाद। ले जाओ, अंदर आओ। अंदर करी? दो ठो बाटे ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, दे के आओ, पैसा लियो। पैसा लो, पैसा लो, पैसा लो। लाओ ये सेठ जी। लाओ। लियो। 200 अपना लियो। 200 अपना लियो। अरे वाह, वाह। बढ़िया है और यार। ढेर, ढेर पकड़ के लेके आओ। हाँ, बस। ये बिल्कुल लाइन लगा देंगे हाँ, हाँ। लाओ, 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 पकड़ के लाइन लगा देंगे। बच्चे कहाँ हैं? अरे, अरे, ये मिल गया, मिल गया। हाँ, हाँ, मिल गया। पकड़ो, पकड़ो। अरे, पकड़ो, मिल गया, मिल गया, मिल गया। अरे, अच्छा, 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 अच्छा। बहुत प्यारा बच्चा है। मिल गया, मिल गया, अरे। हाँ, हाँ। ऐसे कोने क्रम मिलत है। सारी दुकान नहात है। दिहाड़ी अच्छी है। अच्छी है। कंपनी वो अच्छी है। आपके दुई ठो ले चले गए। अरे, रुक जा, काठुआ और तार, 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 तार कहूँ। नहीं हो, गली उली में होई। कंपनी बहुत अच्छी है, पैसा दे रही है हम लोगों को, क्या फायदा? एक एक ठो ले चलबो, कई दिन? अरे दो दो ठो पकड़ो। अबकी दो दो ठो पकड़ लेंगे। अरे बहुत बढ़िया है। हाँ, अब का दे? और कौनो काम नहीं है तोहे सबका? का हो? रात भर गन्ना और पिल्ली पिल्ला का करे पकड़त भाई, सारी कुछ नहीं काम कुट के तो ये पानी पिए लायक नहीं। भाई सारे बिजनेस हुआ रे, बिजनेस। ये कौन बिजनेस हुआ? गन्ना हुआ सारे हो। तू सेठ है। सुनो तो सही। बिजनेस करावत है। अरे हाँ, तो पिल्ला पैसा मिला था, पैसा। 200 रुपया पिल्ला दिया था। 200। सही रे? हाँ। भक। भक का हो? अरे तब तो बेचा ले। झूठ बोलबो पटक पटक मारब। दो दाई बेचा। दो दाई बेचा गए। राम दे? राम दे। हे भैया, तब हम घूम चली। हाँ, चल, चल, दौड़ पकड़ ला, तहूँ पकड़ ला। चल, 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 एक बेचे, चल, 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 चल। अरे, गंधौरा नहीं दे। अरे, बड़ी विश्वास नहीं पर, कंपनी आई। भैया, भैया। हाँ, आई। ले चलो, ले चलो, ले चलो। तुम लोग आवत हमारे साइकिल लाओ कहीं। ए, पूरे ए भैया। अच्छा, लाओ पैसा लाओ। आप पिल्ला खरीदा जाता है। हाँ, हाँ। लाओ पैसा दो सेठ। हमहूँ पकड़ के लाई। हाँ, जितना, जय पिल्ला पकड़ के लाई। ला झट से पैसा हर पिल्ला पे 200 रुपये। जा झट से। 200 रुपये। हाँ। ए, तो 200 रुपये। कै ठो पकड़ के लाए? छह ठो होइ गए। छह ठो होइ गए। एक दिन में छह ठो। सेठ, एक बात सुन लो। तो पहले बताए होते तो हमरे पकड़ भाई, तो तू मिलबे नहीं कह रहा हो। हाँ, बताओ, बताओ, बताओ। यह, अब यार हमरे ओर पिल्ला रहना ही। हाँ भैया, दूर दूर से अब लाओ के पैसा बढ़ावे पड़ी, अब 200 पैसा बढ़ाना पड़ेगा। अच्छा ठीक बा, लेके आओ पिल्ला, बढ़ा दे दे भाई, 300 दे दे। हाँ। हाँ। ना, और कुछ बढ़ा दो। अरे चल ना, आओ पकड़ के। अबकी दो दो ठो लाई तक तीन दूनी 600 हो जाए, चल ले। हाँ, चल, जितने पकड़ के लाओ उतने पैसा चल, मिले। तहूँ चल, चल, चल। जा, तू पकड़ के लेके आओ। चल। पहले नाहीं बतायो। अरे का बताई, गुल्ली डंडा खेलत हन तो भाग गयो तो कैसे बताई दी? हमरे दोनों जने तो खेलत वही तो हमहूँ खेलत रहे गुल्ली तू भाग गयो, जैसे एक ठो साहेब आ है। हाँ। जुड़ते कहिस कि बिजनेस करबो? हाँ। ये का करत हो? गुल्ली डंडा खेलत हो? हाँ। हम कहनी, "हे काम है बाटे गुल्ली डंडा।" तो कही, "चलो एक ठो, हम बिजनेस बताई।" हाँ। तो कहे, "बताओ भैया, बताओ, चार पैसा कमाई हो जाए।" हाँ। तो कही कि पिल्ला खरीद ले आओ और 200-200 रुपया पिल्ला। अच्छा, कै ठो बेचे तो तुम? छह छह ठो। अगर तू गए ना होते ना, तो तोहरो लाग होत, ज्वाइन हो जाते वहाँ। अच्छा। तो 1200-1200 कमाए ले हैं ना, हाँ। एक दिन में। चल, और लोग बतायो ना, 1200-1200 कमाए ले, हम सब भाग जाओ, लबलबा तब नहीं। हाँ, चल, हम हो पकड़ुआ, चलो, मेरे साथ चलो, चलो, चल। कि दू ठो मिला बाटे, अब रुपया बनाइब हम। हाँ, बहुत दूर दूर से लावे पड़त बाटे, अब दिक्कत हो गई। देख ले भैया, हाँ, दू ठो पकड़। ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो। स्टोर में जमा कर दो। हाँ, जमा कर दो। हाँ, चल। ये रहो। लो, पैसा लो। पैसा लो। पैसा लो। लो, 200 ही लो। हाँ। और रुका रहो। और 400 ही लो। 600 हो गया ना दो पिल्ला का? हाँ। बढ़ा दिए कि? हाँ, हाँ, बढ़ा दिए। हाँ, और ले जाओ। ना, अब बहुत दूर दूर जाके पड़ते, अबे गाँव गढ़ी में बाटे नहीं। अरे ठीक बा, हेर के लो और बढ़ाई दे दिए। अरे बहुत, मने 1000 पल्ला होइ गया, 1000 पल्ला ले अरे ठीक बा, और लो, बहुत काम बा। अरे लाइब तो बहुत दूर दूर और जाके संगरिया तोहरे कहाँ रह गई? पता नहीं, वो हर कौनो गाँव गए हुए हो। अच्छा ठीक बा, जाओ, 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 अपना जाओ, जाओ, जाओ। चलन यार, दो पिल्ला हम पाए ना, अबकी तो 400 बनी, 600 ले अब की। 300-300, बहुत दूरे जाए के पड़ता पिल्ला उल्ला पकड़े। हैं? ए, आ गए भैया? दो ही पिल्ला। अरे, बहुत बढ़िया कियो। ले चलो, ले चलो, ले चलो। ले चली? हाँ। चलो। ऐसे काम करो, बड़ी मेहनत से काम कर देता है लोग। अरे, हम लोग तो पैसा तो लोग का रोकम ना, तुरंत दिया। जान से लाग है तो मने कमुए नहीं होई। ठीक भैया, ऐसे काम किया रहो, पैसा तुरंत टनाटन लियो। हाँ। अरे, एक ठो 500 वाला दे दियो। अरे, लियो यार। 600 होई गए। 600 होई गए ना? हाँ। जाओ, और कम मेहनत से काम किए रहो। बहुत दूरे पिल्ला है भैया, अब ना लाए हुए मिली। अब अगर पिल्ला लावे बा तो 500 से कम नहीं लागे। अच्छा, ठीक बा, लेके आओ तो भाई। ये जवार का पिल्ला हम बेच डाले, 1000 पिल्ला हमने दे भाई तो। अरे ठीक बा, और ले आओ, ले आओ, हम बढ़ाई दे भाई। अच्छा, ठीक बा। पहले थारे बताई नाई, कुल जवार घरे पिल्ला ढोएला है, ये कुआं में गिरा रहे, तरह यहाँ निकाले, हाँ, ठंडी में। आ गए भैया? हाँ, हाँ, ले चलो, ले चलो, ले चलो। अरे, ये नहीं, बड़ा परिश्रम से निकाल देना है। कहाँ से लाया? कुआं में गिर गया रहा। सही? हाँ। बड़ी मेहनत कियो, अच्छा, ले चलो, ले चलो। हल्का सब अरे, तो और ले आओ, चाहे मर्दे, एक एक लेके आओ, तो साइकिल, साइकिल लेके आओ, चाहे। अब चलते ही फिर मिल जाई है। हाँ, ले आओ, ले आओ, ले आओ। ए, लो, पैसा लो, पैसा लो। अरे, कहत रहिन कि 300-300 दिया। अरे, तो 300 है भाऊ, कम नहीं दिए। अच्छा है, हाँ, निचवा बा। हाँ। पिल्ला उल्ला मिलत नाई है। अरे, चल, लाओ, बढ़ाई दे देब। अब रह नाई गए बाटे। बढ़ाई देब, लेके आओ, और दूर दराज चला जावा करो। अब ला में जाही के पड़ी। हाँ। पिल्ला उल्ला होई गए खत्म। भैया, कहूँ ना मिलता है, बहुत घेरन, हाँ। गल्ली गुच्ची। हो गए हन मर्दे, डुमरियागंज तक निकल गए। मर्दे, सामने नहीं से पिल्ला उल्ला है नहीं, वो अब मैं निकाल के दो भाई, कहूँ भी आने नहीं है, और का बताइए। अरे, बटुआ लाए हो, चलो, सेठ से मिल के बताइए। मना करो यार, पिल्ला उल्ला अब नहीं मिलता। नमस्कार भैया। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। भैया, ऐसा है ना? क्या बात है भैया, खाली हाथ? अरे, खाली हाथ तो जवार घूम डारे। हाँ। पिल्ली पिल्ला बाटे नहीं। अब मिलते नहीं है। मिलते नहीं। अब नहीं मिलत बाटे। तब? तू काट ले, मरी जाब कहूँ, बहुत बड़वार पिल्ला रहे। तो एक काम करो ना। हाँ, बताओ। पिल्लवा जौन दिए हम, हाँ। ओका 2000 रुपया पिल्ला अपना खरीद लो। अच्छा। ठीक बा? उल्टा? हाँ। हाँ। और एक महीना का हम जाते हैं अमेरिका। अच्छा। और एक महीने के बाद हम लौट आइब। हाँ, हाँ। तो तोहरे लोग का ई जौन पिल्लवा के दिहे रहब, हाँ, हाँ। ओका 5000 रुपया पिल्ला हम खरीद ले अपना। अच्छा। हाँ, और यही कुल बाटे। अच्छा। और एकर भाड़ा वाड़ा दे दिहो। और मतलब रखाओ तब तक, एक महीना तक। अच्छा, अच्छा। ओकर बाद हम लौट के आए, तोहरे लोग का पूरा भुगतान कर दिहो। हाँ। तो पिल्ला बिजनेस करे जात हूँ। हाँ, ढाई गुना भाई तोहरे लोग का दिया। ये भैया, तब ठीक बा यार, 5000 पिल्ला जोड़ के दिया है। गुल्ली डंडा खेला करो, ये रखावा करो। हाँ, सही बात है। रोटी वोटी खाइए, सारे घूमिए ही। तो कितना, दस दिन जाइए। सुन, सुन, पैसा कितना ले? कितना है? अब 1000 पिल्ला। रुको भाई, 1000 तोहार बा, 1000 इनका है। और 350 इनका है। 300 बा? तो 1300, 2300 बा? हाँ। लाओ, 40 लाख, 40,000 रुपये हमें दे दो। 40,000। 40,000? हाँ, 40,000 दो, ये दे दो। हाँ। और लाओ भैया, तो 20,000 दो। दे, दुगना हो जाए, हाँ। 20,000 लो। 20 भाई। अरे, ठीक है, गिने हो ना? हाँ। बस फिर। 40, 50, 40। लाओ, लाओ। दुगना हो जाई। अरे, दुगना हो जाई। ये गुल्लियो डंडियो आराम से खेल लेंगे। ले भैया, ले, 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 ले। ठीक है ना? हाँ, 60,000 मिल गया है। हाँ, ठीक, ठीक। गुल्ली डंडा खेलो आराम से। और ना एक महीना बाद हम आए, ध्यान दिहो पिल्लन पे। हाँ, एक महीना। 5-5 लाख। खियाओ नहीं, भूखे मर जाए। डन है, डन है। हाँ, पंचे 3-3 लाख रुपया चाहिए। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। 3-3 लाख। हाँ। चलिए, 9 लाख। हाँ, 9 लाख। फिट है, फिट है। अरे यार, मजा आ गया। आज 1 तारीख को ना, हाँ। अगले 1 तारीख को हम आ जाब। पक्का? पिल्लन के खियाए पियाए मोट हो जाए। नंबर वंबर देबो कुछ? अब अमेरिका में कहाँ तोहार फोन लागी? चलो, जा दी, जा, जा दी। जावा जा, ठीक है, अच्छा, चलो। ठीक बा। चलो, चलो। तो देख रही हो, हम जाई बा। देखब, देखब। हाँ। गेटवा खड़ा रहो। हाँ, गेटवा खड़ा रहो, रखा खूब बढ़िया से। ठीक, ठीक, ठीक। चलते लौट के थोड़ी आए। गाँव चूतिया रहे हैं तो होशियार खाए बिना ना आए। क्यों रे? ए भैया, हाँ? ये रखावत रहो, का एक महीना होइ गए, और महीना पूर होइ गए। आज देख नाहीं पड़ा। हाँ, हाँ। तो भैया, गुह बहुत, बहुत सारे के जीव चला गया। 1000 पिल्लक मर्दे गुह बहाई बसान बात। अरे, हम रखे रहबो भैया, मरी वरी जे सही है, हम का नहीं है। हाँ। ऐसे अच्छा छोड़ छाड़ के भाग चलो, हम लागत है आई वाई नहीं फरार। जाने नहीं, हाँ। वो लूट ले गए हमरे सबका। अरे, मारे मिट गए। ए भैया, हमला फरार रहा यार, जवार भरे पिल्लो बटुआ जवार भरे लगे। हाँ, अगर कहूँ एक्को काटे हो अरे, तो वो हमारे 14 सुई लागत, वही जाए बस्तिये भरती हमारे लोग से डबल पैसवा ले ली, 200 दे के 2000 ले ली, तो चला के बताओ। खोल खाल दो धन जाए। जाए हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। नाहीं देखे दाखे। हाँ, निकाल खोल, भाई, खोल, खदेड़ भैया, खोल, खदेड़ दे। खदेड़ दे, चलो, आप दूसरा काम कौनो बिजनेस करा दे, मार कुल शीशा लिया दल किया है।